कामे से एक्कौ दिन फुर्सत नाई मिलत है। आज भूखी पियासी हन, तवन यहाँ काम से नाई फुर्सत मिलत है, खाना बनावे पड़त है। एक जने जवन नास कटऊ हैं, वे कहिहैं जल्दी हमें खाना बनाए लेके आवो। और सुबेरे दाल चाउर बनाए लिहन ना कि हम कहना सब्जी रोटी ना बनाए, आज भूखी पियासी हन, तवन नाई माने हैं, कहते हैं सब्जी रोटी बना लेके आओ तब खाबे, नहीं हम खाना ही ना खाबे। यह मना कहत है कि किचना में लुट के खूब रोई ली, अतना गुस्सा लागत है, हमें छुट्टी नाई मिलत है एक्कौ दिन के। जान पड़त है कि हमें बियह लेके ना आए हैं, हमें खरीद के लाए हैं। हमार महतारी बाप इनके हाथे बेच दिहिन ही। रोजे रोज खाना, रोजे रोज कपड़ा लत्ता, हमार जीव कचाई गवा। मनो हम रिमोट होई के बटन दबोर दे सब काम करा करो। यही घर के मनई से हमार जीव कचाई गवा। अरे जवन हमार मर्दा है, अरे हमार मर्दा तो बहुतै ज्यादा यही बिहा है। आ कुल मेर के 70 मेर के तो खाना बताए दिए हैं कि बनाए डारो। कहियो कहियो हमें आज फरफर चावल चाही, कहियो कहियो हमें गील चावल चाही, कहियो कहियो हमें भुजिया चावल चाही, कहियो मोट रोटी कहिहैं, कहियो कहिहैं पातर रोटी, कहियो कहिहैं पराठा, कहियो कहिहैं पूड़ी, अब कहियो कहिहैं एतकै सब्जी तो कहियो कहिहैं ओतकै सब्जी। अब हम काव काव बनाई केकरे केकरे मन के। अब लड़के अइहैं स्कूल से नी, तब कहिहैं हमें मैगी बनाओ, कोई कहे हमें पास्ता बनाओ, कोई कहे हमें मैक्रोनी बनाओ। बताओ हम का करी? अब बुढ़ंचो, बुढ़ंचो जब बैठी ही, वही तो दिन भर ऑर्डर पे ऑर्डर लगावा करी, ऑर्डर पे ऑर्डर लगावा करी है बुढ़ंचो। का करी बहिनी, गरीबे के बिटिया होई, सबके इज्जत करे के पड़त है। हमार महतारी बाप सिखाए दिहिन ना कि सभे जवन कहिहैं तवन कइ लिहो बच्चा, उलट के जवाब ना किहो, तब सिधवा के फायदा ये सब उठावत हैं। हम सबके काम सुन लेत हैं तो हमें सिधवा के फायदा उठावत हैं ये सभे। ई नाई कोई सोचिन ही कि आज भूखी ही तो लाओ सूखा रूखा खाए ली, ना परेशान करी। तो नाही, 70 मेर के बनाए के दियो, तब्बे धसी नहीं, इनके सके धसबे ना करी, अटका रही मुँहे में है, पेटवा में जाबे ना करी। इतना गुस्सा लागत है कि अब हम का करी, कहाँ जाई, मर जाई। अरे हमार मर्दा जवन है, एकदम सीख घतन है, पातर पातर। अब गुस्सा में ही एकदम तेज है, कहियो कहे मुर्गा बनाओ, कहियो कहे मछरी बनाओ, कहियो कहे अंडा बनाओ। अब हम का का करी? अरे सिखिया पहलवान है, एक एक काम अढ़ाए रहत है, महतरिया पुतोह बैठे नाई दियत है हम्मे। एक तो हमरे कुल चार ठो लड़के छोट छोट हैं, वही परेशान किहा रही हैं। अरे सुबेरे 4 बजे उठित हन और राती के रे 11 बजे जाए के छुट्टी पाइत हन। सारा दिन कामै काम, कामै काम, हमार जीव कचाई गवा। अब हम चली जावे अपने नैहरे तो 6 महीना अइबे ना करबे। का करी, नैहरे जाओ तो तैसे आने पहुँच जइहैं। आ हमार माई दादा पठाई दियत हैं, कहत हैं, "जाओ बहिनी, खाना पानी बनाए के उनके परेशानी है।" तब का करी, हम चली आइत हन, लेकिन अब से जाबे तब से माई दादा से झगड़ा खूब करबे। कह देबे कि हम जाबे नाई, हमें बेच नाई दिया हो उनके सबके साथे। हरदम कमाए काम हमार जीव कचाई गवा। ई ना है कि तहें सखी सहेलर के लगे 1 घंटा बैठ के बतुआई लियई। बड़की जिज्जी, ओ जिज्जी, कहाँ आयु जिज्जी? आई गई, ये दखिनहा आई गई, भतार काटो नहीं कहे। इन्हों का कुछ घटा ही होई, वस ना आई है, कौनो चीज घटा होई तब्बे हमरे घरे आई हैं, कुछ ना कुछ मंगहिन आवत ही हैं। एक तो हम अपने घर के परिवार से परेशान हन, अपने मर्द से परेशान हन। एक तो टोला भरे के मेहरारू और घूम घूम आवा करे, कहूँ ई दे देव, कहूँ दे देव, कोई कहे हरदी दे देव, कोई कहे मिर्चा दे देव। हम सब चीज बटते ही रही, जान पड़ता है कि हमरे कुल फैक्ट्री खुला है। एक जनी गोहरावत ही, अउते ही मंगही, देखा करे अब्बे कुछ ना कुछ मंगबे करिहैं। अरे बड़की जिज्जी, तू हियाँ किचनवा में हियो? अब हम कब्बे से नाई हुआ गोहराइत हन, त बोलते नाई हियो। काव बोली बहिनी, हम अपने घर के परिवार से वैसे कचान हन, काव बोली। वही बरबरात रहन कुल हैं कि रोजे कामे काम रहत है। देखा आज भूखी पियासी हन, तब हम कुल कामे काम परत है हमें, हम का करी? अरे जिज्जी, आज तो बड़का अतवार भूखी हिउ तू। अब बताओ, कुल कामो करत हिउ, और तहार बूढ़ा नाई कहिन कि लाओ खाना बनाई, बेचारी भूखी प्यासी ही तो ना बनावे। का करी बहिनी, हमार करमवै खराब है। अरे जवन हमार मर्दा नास काटा है, उ सबसे ज्यादा ई बिहा है। सुबेरे हम दाल चावल बनाए लिहन ना, भरता लगाए दिहन, हम कहना खाए लियो और रोटी सब्जी ना बनायन है। तो हम कहा था कि जाओ सब्जी बना लेके आओ, रोटी बना लेके आओ, तब खाबे नहीं, हम खाबे नहीं करबे। तब जाए थे सब्जी रोटी बनाए बहिनी, हम का करी, हमार करमवे अभागा रहा। आई जाओ जिज्जी, हमार सबके सास ही, जब भूखी उखी रहा तो कुल काम धंधा कइ लेती, कुछ नाई करे देती, और बाजार से नहीं फल वल मंगाई देती कि खाई लियो। अब तोहार सास कवन मियर ही कि पतोहे का तनको मोहातई नाई ही। अरे मोटकी, हे मोटकी, अरे मछरी लान धरा है दुआरो पहिया, ले जा बना डारता हो, हाली बना लेके आओ, खाई हम। दहिजरक पुतहु नहीं के, लेके चला जाओ, नहीं उठाई मछरिया बहाए जाई गड़हा म गिरी। एका जाने लिहो, हम भूखी हन, आज बड़का तोहार भूखी हन, आ मछरी बनैबे? हम ना बनैबे, खाओ चाहे धस जाओ। अरे मोटका नाव, तब भूखी कहूँ तोहरे मुँह में घुसर जाई? तुहे हथवा से तो बनावे के कि मुँह से बनावे के, मुँह में घुसरा जात है। चुप्पे जाओ, निकियाए धोए के बनाए दियो। हमें ज्यादा कचुआयो ना, और ज्यादा कचुआइबो ना, तो मट्टी तेल डाल के फूक के हम मर जाबे घर ही में। हमार जरा भूत गवा कचाए, और चला जाओ उठाए ना सनी। हम भूखी प्यासी न, मछली छुआई ना जाबे, बनाए तो बहुत दूर के बात है। और चला जाए उठे ना, हमें लगा खड़ा भर ना रहो। आज हमार गुस्सा देखेउ ना है तू, जब हमारे गुस्सा चढ़ी ना तो भगवानों की मनाए न मानब हम, एका जान लिहो। सिधवा के घर पर फायदा उठावत हो। हम सबके बात माना के सबे कहत हो जवन हम सबके सुनित हन, तो सबे सिधवा के फायदा उठावे लागे हैं। हमें खरीद के लेके आया हो कि बियाह लेके आया हो? कई लाख हमारे पप्पा के दे आया हो, खरीद के लाया हो तो हुकुम पर हुकुम चलाओ तो घरा भर मिलके। हम सबके नौकर चाकर होई? मने भूखी प्यासी लेके आए मछरी झटरी, ले बना डारो, हम ना बनाए बनाए, जाओ खाए खोए खाओ, और नहीं जाओ ऊपर से सोई जाओ। चली भैया ठैन से, मोटकी बौरान ही आज, आज कुछ ना सुनी मोटकी। देखत हियो दखिनहा, देखत हियो, ये हमार मरद हुए, देखत हियो, अरे सिकिए पहलवान है, जो तरजियो रख दियो तो पसंगो ना होई है, लेकिन गुस्सवा, अरे गुस्सवा आसमान छुए है इनके। इन्हें रोजे गोस मछरी चाही, रोजे चटक पटक चाही। तड़के पड़के हियरा त कलकल बलबल। हम रोजे कलकल बलबल बनाए बनाए दीत हन। अब कुछ ना करबे, हम कचाए गए निश्चय सबसे। अरे हे जिज्जी, अरे हम ओरहना लेके आन हा, तू बतुआए लगी, हम गएन भुलाए। और बड़े जन का तू समझाए दियो, या का हम बात बताए दीत हन, हम उनसे छुअट हन, हम उन्हें कुछ नाई बोलेन है। हमरे वहाँ हुआ भुतैन खेतवा में यहाँ कुल बाली लाग रहा, गए हैं बोरा लेके, एक बोरा तूल के और ले गए हैं तक ललका जिज्जी के दे आए हैं कुल हैं, कहते हैं कि मोटकी मांगी सी। हई रे हमार बाप, अरे ई चोरिया करे लाग दहिजरक पुतवा नहीं काय? अबहीं तक ई नाई चोरी करत रहा, अब चोरिया करे लाग। अब घरा एक्को बाली नाई लेके आवा है बहिनी। अरे जिज्जी, हम चुप्पे देखेन है, ले गए हम ललका खिया दे के आए हैं बोरा भर के बाली हमरे तूरनी, लेकिन हम नाई बोलेन कि अब हमसे बड़ा चढ़ा है, का इनसे जय जवाब करे। एक पाए हम तोका बताए दिहन है। आज आवे दियो, आज आवे दियो ना, हैया कटऊ नहीं कहे। आज इन्हें बताई, आज ये खाए लिए हैं बढ़िया से नी। आज इनका तो किचकिल निकाल ले मारत मारत। इनके जौन सिर पर भूत सवार है, इनके भूत हम 1 मिनट में उतार देबे। अब ये ललकी खिया परका है, ललकी खिया ले ले जात हैं। अरे जिज्जी, जब इन्हें देही के रहा बड़े जन का, तो खरीद के लावे दिए। हमरे खेतवा में से काहे तूर लेके आए दीन? हमरे चार ठो गेदहरा हैं, अपने गेदहरा खातिर बोया हन बाली चबाए खातिर, तो गए हैं तूर लाए हैं कुल बाली भर। बताओ, हमार बूढ़ा जान पइहैं तब का कहिहैं? हे दखिनहा, हम का करी, हम बहुत कचाए गएन। अब हम तोहार कहो पौवा पकड़ ली, तू हमसे छोट ही, कहो पौवा पकड़ ली बहिनी, माफ कर दियो, और हम का करी? अब बताओ हम का करी, उ मर्द हुए, अब हमार पीठो जरत है, पीठो जरत है, अब हम बताओ का करी? ओका मार डारी कि का करी, जब वो उतना हरामी निकर गवा, निकम्मा। अरे वो ललकिन खिया परका है, ललकिन खिया, अब हम कहाँ चली जाई? रुका रहा ऐसे, हमरे चाचा के लड़का वकील हैं, अब जाब उन्हीं से कहब, अब इनके गाड़ी अब चार सोटा देवाइब, तब इन्हें पता लाग जाई। समझाए दियो जिज्जी, और अब हम का करी, जाए थे अपने घरे में, हमार बूढ़ा गोहरावे लगे हैं, अब बहुत देर होइ गवा। यह बतावे तू से चली आन ना, समझाए दियो बड़की जिज्जी, दोबारा हमरे खेत में ना जइहैं, न हमार बूढ़ा हुए लठिए लेके बैठी रहती, कहूँ देख पइहैं तो इनके पिठिया सोझाए दिहैं मार मार के। ठीक है दखिनहा बहिनी, जाओ समझाए देबे बहिनी, और का करी, जाओ। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ हियो? का हुए पुरबहा बहिनी, बताओ, तोहार का कमी है, बताए दो तुहूँ। काहे, कोई बताए गवा हमसे पहिले का? अरे नाही बहिनी, बताए दो, कौने काम से आई, कुछ मांगे आई कि कौनो ओरहना लेके आई, बताए दियो। हम तोरे खिया मांगे ना आयन है, कहूँ हमरे हइये ना है कि तोरे खिया मांगे आयन है। जे मांगे आवत है तेकरे नाय रहत है, हमरे हाय भरा जरा हम दूसरे दे देथन, लेकिन मांगे नाय देथन कोई खिया, जाने कि नाही। खोल के सुन लियो, अपने मर्दे के यहाँ बरज लियो, हमरे घरे जाए ना पाए, जानी कि नाही? हमार दुआरा पे यहाँ भैंस बांधी रही, और भैंस खोल लेके गए हैं बगिया में यहाँ, ओकर सब दूध दुहि के लाए हैं, दुआरा बांध देनी भैंस, और सब दूध दुहि के ले गए ललका खिया दे आए हैं बाल्टी भर के दूध। और जब हम अपने भैंस का लगावे गए तो ओकर दूधवे नहीं रहा तनको भर। तब हमें दूसर दूसर मनई बताइन ही कि बनवारी ले के गए हैं दूध दुहि के उनके ललका खिया दे आए हैं। बताओ, ई कोनो नीक काम हुए? दुआरा भैंस बांध दियो और उसे ओकर ले जइहैं दुहि के दूसरे खिया दे आई हैं, बताओ। अरे हम बकस दिहन बस अतने जानो, यह मना कहा था कि फरसवा लेके नहीं बाल दिए ही। अरे हमार बहिनी, आज हम केकर मुँह देख के सोए के उठन ना, खाली वरहनवा वरहनवा आवत है हमरे घरा। हम कहाँ जाई, जहर खाए के मर जाई? दुई वरहना होइगा सुबह वैसे नहीं। सभे लड़के बिटिन के वरहना पावत है, हम अपने मर्दे को वरहना पाइत हन। और जब जिज्जी तू समझाए न पाओ अपने मर्दे के यहाँ तो बताओ, हम थाना में जाइत हन, FIR करबे। और जब लइके जइहें पुलिस तब गड़िया चार सोटा मारिहैं, तब सब ठिकाने आई जाए अकिल। हे बहिनी, तनी दूधे खातिर तू FIR करे जाती। अरे जौन पैसा हुए तौन तू हमसे ले लो डराही। अब बताओ हम का करी, जब उ नास काटा आई बिहा निकर गवा, हम बताओ का करी? कोई खेते में चोरावे जाए, कोई भैंस के दुधवा दुहि लेके बेच लियत है, वहाँ ललका खिया दे आवत है। ई ललकी भतार काटी ओका परकाए ही। अरे हम निकरित ना हन घरा में से अबही, अबे निकरित ही तो उनका ललका के झोटावा पकड़ के ही नचाए नचाए के मारे, चार मनई के सामने मारे कि इनके बेइज्जती हो जात। लेकिन का करी, अभी हम घरा में से बहरे नाई निकरित हन, अभी हमार बूढ़ा नाई निकरे देत ही, कहती अभी पर्दा में रहो, नई नवेली हो। हम नाई जानत रहन कि हमार मर्दा अतना गोखाना निकर गवा। घरे मेहरारू दूसरे मेहरारू से एक लड़ावत है। बताओ, ललकी खिया परका है, उनके खिया लेके गवा है, दूध दे आवा है एक बाल्टी, एक बोरा बाली चोराए लेके गवा है, दे आवा है। तब जब यका दिए खाए तो मोल लेके आवे दिए, काहे कोई एक सामान चोराए लेके आवत है दियत है? जेका चोरावत है ते हमरे घरे वरहना लेके आवत है, एका दहिजरा पूतक नाई कि वहीं कूट दिए ई कस के। ई कहो हमरे मरसेधू नाई रहे, और जो को हमरे मरसेधू उठे ना होते तो इन्हें जिंदा आए ना पाते, का जान लिया। मर्दे किनके जौन हड्डी हड्डिया है ना, हड्डी तूर के बटोर देते। हे बहिनी, मारो चाहे गरियाओ, हमार जरा बहुत गवा कचाए, हम ओसे दहिजरा पूते से कचाए गए। अब जेकर नुकसान करे ते मारो चाहे गरियाओ, हमरे घरे वरहना लेके ना आओ। ना हम कोई के नुकसान करे थन और ना हम कोई के वरहना सुनब। अच्छा जीजी, तो तू वरहना ना सुनबो तो जाए थे ना, आज ने फारसवे से बाला बाजू ने हम। अरे हम तो अपने मर्द से कचाए गएन, एकदम से पाक गएन। आज भूखी रहन बड़का तवारी, तो ना सुबेरे से नहीं वरहने वरहना आवत है। आज हमार तो जियरा एकदम पाक गवाई है, मना कहत है कि मट्टी तेल डाल के छिड़क के ही घर में फूक ली मर जाए। लेकिन का करी, मट्टी तेलवो तो नहीं सरकार देत है, अब बंद कर दिहिस। अब का छिड़की कि तो जाई मोटरसाइकिल में से पेट्रोल निकाल लाई, तो वह छिड़क के मर जाई। और हम का करी, कहाँ चली जाई? नैहरे जाओ तो माई बाप नाई रहे दिहैं, कहत हैं कि बहिनी अपने घरे रहो, अपन घर धन देखो। कहाँ चली जाई हम? गरीबे बिटिया कहे कहूँ ना आराम है। जो धनमाने बिटिया हुई तो हमरो महतारी बाप आवते घर चढ़ के लड़ाई करते, लेकिन अब का करी? अब जो अपने माई बाप से कहबो करी फोन करके तो वह हमहिन का डटिहैं, या का नास कटा का कुछ ना कहिहैं। हाँ, हाँ, दहिजरा पूत नहीं के हमें गजवाई देस। अब सब वरहना ले ले आवत है, दिया दे, हम कहाँ जाई, मर जाई। हाँ, सब अपने पूते बिटिया को वरहना सुनत है, हम मर्द को वरहना सुन के गजाई गए। हाँ, हमार मौतिया काहे नहीं होत है? भगवान हमार मौतिया ले लियो। ई तो भैया बड़की अम्मा बैठी रोवत ही, अब कही कि ना कही? लाओ कही देई ने, हमरे पेटे में बात पचत नाई है, पेटवा हमार फूल आई। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, अरे तनी हमरे ओरिया ताको तो। का हुए भैया, तू कौने कामे से आए हो हमार बच्चा कल्लू? बताओ का करे आए हो? अरे हे बड़की अम्मा, बड़के बप्पा मोटरसाइकिलिया पे यहाँ ललका चाची के यहाँ बैठाए लेके गए रहे बाजार सुबह रहीन। अब अब्बे आए हम देखेन है और दू झोरा बड़े बड़े खूब कपड़ा लेके आए हैं और मिठाई उठाई को लेके आए हैं। अब हम चुप्पे यही पक्का खड़ा देखत रहन उन्हीं के रे। मिठाई रहा, चाउमीन रहा, टिकिया रहा, अब तमाम साड़ी रहा खूब नीक नीक। और एक गड्डी रुपया रहा 500-500 के, बड़की अम्मा लाई के दीनी बड़के बप्पा ललका चाची के यहाँ। हे भैया कल्लू, हम का करे करे लायक हन। उनके महतारी वही मंजिलो के ऊपरा बैठी ही, जाओ उन्हीं से नहीं बताए दियो भैया, मना होए जौन करे, मना होए ना करे। और हम जाए थन यहाँ उहर भाग जाबे, कुआं खाता ले ले, बूड़ भराए के मर जाब भैया, हमरे बस के नाई ही कुल झंझट झेले भरे। अरे नाही बड़की अम्मा, तू ना मरियो, तू मर जाबो तो हमें खनवा के देई? तोहरे घरे हम ज्यादा खनवा खाई थन, हमार मम्मी तो हाली खनवा नहीं देती, डंडा से मार के भगाई देती। हम तोहरे घरे आई थन, तू खनवा देती बड़की अम्मा, तू ना मरियो बड़की अम्मा, चाहे जौन हो जाए। कल्लू भैया, अब हमें तू भुला जाओ हमार बच्चा, अब तू ना रो, भुला जाओ बड़की अम्मा कहिया, अब बड़की अम्मा ना जी पइहैं भैया, बहुत होई गवा। अब हम जाए थन कुआं खाता ले लिया, अपने बड़के बस बताए दियो कि दूसरे मेहरारू ना लइहैं, वही ललकी कहिया लइहैं, सगाई बैठाई लिहैं, अपने घर राख लिहैं, वही कहिया, वही से उनका जीवन कट जाई। हम तो गैरा होए, अब हम जाए थानी दुनिया छोड़े। हाय रे दादा, ई बड़की अम्मा का होई रे दादा? अरे बड़की अम्मा के हार्ट अटैक आई रे, बड़की अम्मा मर गई, हाय रे दादा। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा, ना मरियो। जाई हाली से बड़की अम्मा गोहरा लेके आई। बड़की अम्मा मर गई, अम्मा छोड़ के चली गई, हाय रे दादा। बड़की अम्मा। बड़की बप्पा हो, ए बड़की बप्पा, बड़की अम्मा मर गई। बड़की बप्पा, देखो बड़की अम्मा मर गई, ससिया ना चलत है। हमसे बतुआते रही तो लेकिन की हार्ट अटैक आई गवा, मर गई। अरे का भवा रे कलुआ, ई तो तोर बड़की अम्मा भी नीकै रही, खाना वाना बनावत रही। ई हमरे मोटकी कहिया का होई गा, मर गई दादा। हाय रे हमार मोटकी, कहाँ चली गई हम्मा छोड़ के? अरे तू हमसे बिना पूछे काहे चली गई हो? तू नैहरे जात रही हो तो हमसे पूछ के जात रही हो, और भगवान खिया गई हो तो हमसे काहे नाहीं पूछी हो? काहे अपने मने चली गई हो? अरे बड़के बप्पा रोओ ना, तोहरन खातिर बड़की अम्मा मरी ही, तोहरन खातिर प्राण त्याग दी। तू इन यार वहाँ ललका चाची कहिया बैठा बैठा लेके गयो और पैसा दियो है। अब पुलिस तोहरे सुनी नहीं, उनकी हार्ट अटैक आई गवा है, अब तू ना रोओ उनके करती। अरे कल्लू, तू इनसे के बताई दिया रहा कि हम ललका कहिया मोटरसाइकिल बैठाए लेके गए, नहाए धोती कपड़ा लाई दिहन, पैसा दिहन है, तो इन तो ना बताई दी इसे कलुआ। हाँ बड़के बप्पा, हम ही बताए ना है। अब बतौते रहन तो इसे बड़की अम्मा गिर गई, मर गई। अरे कलुआ सारे नहीं गए, ते देखिस रहा, हम लेके गए नहा, ते का करे आइस रहा मोटकी से बताई दिहिस। अब देख लियो मोटकी हमें सबका छोड़ के चली गई। अब खाना पानी के बनाई, के तोका दियाई खाए रे? हाय रे हमार बाप, अरे कलुआ बहुत खराब है, बुलाए के पोलवा खोल दिस हमरे घरा, मोटकी के हमरे हार्ट अटैक आए गए, मर गई रे दादा। अरे हमार बड़के जिज्जी, कहाँ चली गयू हम छोड़ के रे दादा? अब ये हम सब बतुआते रहन, कहाँ चली गयू रे दादा? अरे हमार बड़की जिज्जी, हमसे तनको नाई बतायू कि हम जाई तन रे दादा। कौनो चीजिया तू हिनसे नहीं पूछत रहे बड़की जिज्जी। अब हम कैसे कुछ पूछब रे दादा? अरे दखिनहा, अब ना रोवो, रोवो ना, अब मोटका चली गई छोड़ के हम्मे सबका, अब लौट के ना अइहैं। अब कफन दफन के व्यवस्था करो सभे। ए बड़के बप्पा, एम्बुलेंस बुलाई, अस्पतालिया में ले चलो, के जाने बड़की अम्मा लम्हारे चली गई हुए, तो अब ठीक आ जाइए। भोकसारे नहीं के, लहुआरे ओहारे नहीं गई ही, देखो मर गई, ससिया वसिया नहीं चलत है, अब मर गई, अब कुल कफन दफन के व्यवस्था करो, क्रियाकर्म करो इनके। भैया बाबू, वीडियो अगर अच्छा लागो आप लोग का थोड़ा सा भी तो लाइक कियो और नए हुए तो सब्सक्राइब कियो। और भैया बाबू प्यारा सा एक कमेंट में जरूर बताओ कि वीडियो कैसा रहा। भैया बाबू, थोड़े थोड़े से मदद कर दियो, हमरे मोटकी का क्रियाकर्म हो जाए।